गई। अबे कौनो चीज खाए पिए वाला चीज हुआ ना, त सूंघत सूंघत चली आवती। हाँ, बोलावत है, जानत ही ना कौनो काम फुरमइहैं, ई नाते मठियटत ही मठियटत। बहुत काम चोरनी बाटी भैंसिया मोटकी हमार पतोहिया। चल के उन्हें हम बतावत है, रुक जाओ। दुई पतुआ भगवान हमें दिए हैं, लेकिन दोनों कत्थू करम क नाई हैं। एक मिली गई एकहत्ता से नैहरे बैठी हैं, और एक जनी है जौन जंगल चट्टिनिया अपन जू लुकाए लुकाए परी हुई है कौनो कोने का तरह। चली हमने बताई था मोटका भैंसिया का है। ए हलवाई बिटियावा, मोटकी, का जनी कहाँ मरत बाटी, नाई सुनाई पड़त बाटे, कितना बोलाई थे हमने। का हो सासू अम्मा, का बोलावत हियो? आओ, आओ सासू अम्मा के नानी, आओ, तोहर आरती उतारे खातिर बोलावत है, आओ। का बे अम्मा, काहे इतना गुस्सान हियो? पहले ई बताओ मोटका, अबहिन तक गोबरा बरा काहे नाई उठा बाटे, हैं? गोबरा बरा लइ जाके पाथी वाथी काहे नाई अबहिन तक? अरे सासू अम्मा, जनबे करत हियो, हमार पाँव भारी बाटे, घर का काम बूत करत करत ना थकाई लग जात है, थकाई। त खाना पानी बनाए नाई के धई के ही है, तनी भर आराम करे लागन है, कहेन आराम कइ ली, ओकरे बाद फिर और काम करी। आन मखन तू ही एक ठो पेट से हयू, जौन काम बूत करत तुहे थकाई लाग जात है। हाँ, कौन मियाँ के मेहरारू हयू, जौन तोहरे थकाई लाग जात है ई जवनिया में? मखन तू ही नाई हयू, हमहू पेट से रहन, हमहू एत्ते काम ओत्ते कई के हटाई देत रहन, हटाए। हाँ, रात ना हुआ त पीठ धरे का बदा ना हुआ रहा, तौने पे हमन के टस मस ना खात रहन, आ तुहे बनावत खियावत माजत धोत तू थकी जाती हो, हाँ, कौने माटी बनी हो? अरे सासू अम्मा, पहिले जमाना कुछ और रहा, पहिले का खान पियन, हवा बयार कुछ अलगे रहा, अब के कुल हवा बयार खान पियन कुल अलग बा, शरीर नाई लागत है। अब के दिए शरीर सासू अम्मा खोखला है, खोखला, केथू लायक नाई बाटे। अब पहिले के नोनवा रोटिया मनई खात रहिन ना, त तंदुरुस्त रहत रहिन, केतनो काम कई के हटाई दियत रहिन। अरे जंगल चट्टिनिया, का पहिले जमाना, पहिले जमाना किए हो? का बदल गए बाटे? कुछ नाई बदला है, सब कुछ वह खान पियन बाटे। का नाई पावत हो खाए खाए? जौन पहिले सब खात रहा, वह बहिनो खात है बहिनो, ठीक बाटे? जांगर चोरवाओ के नाते ना उल्टा सीधा ना बोला। ई कुल के धारा में ना मेहरारू ज्यादा ही काम करत ही, जितने कूद कूद काम करिहें, उतने फरहर रहिहें, नॉर्मल डिलीवरी होई, ना तो जाए हुई चिराई फरायु। ऐसे काहे बोलत हो सासू अम्मा? करत नाई है, छोटकियो तो नाई बाटी, नैहरे गई, अकेले कुल हम ही देखत है, करत है, खाना पानी, बर्तन, झाड़ू, पोछा, चौका, गाय गोरू, घास भूसा कुल तो करत है, का नाई करत है? रे दादा, रे दादा, जैसे लागत बा केतना इनके ऊपर काम पड़त है। अरे हमहू काम करे है, हमहू पाँच पाँच छह ठो देराना जेठाना में रहेन, 20-25 मनई खवैया पवैया रहिन, कई का बनाए के खिया के एत्ते करत रहेन, एत्ते। हाँ, हाड़ी भर पेट ली है, कुल काम करत रहेन, कुल काम, आ कुल नॉर्मल डिलीवरी भय बाटे हमार, पाँच पाँच छह छह ठो लड़के भय हैं। तू है, मुँहे बन जात है, तू काम करिहे तो थक जइहे, थक। अब खड़े खड़े मुँह ना निहारा, परस के लइका खाना खाई, हो जाए के गोबर ओबर पाथो, बिना थके काम करा करो, बिना थकाए। हाँ, कूद कूद करो, कूद कूद, थका ना करो, बताई दी थाई। ठीक है सासू अम्मा, लाई जाए। हमरे जमाना में ऐसे, हमरे जमाना में ऐसे, हमेशा बूढ़ा सुनावत रहती, हमेशा। ई नाई देखत ही कि जमाना बदल गया बाटे, जौन जमाना चला वही हिसाब से चली हमहू, लेकिन नाई, अपने जमाना लइके चली हैं। अपने जमाना में ई करत रहेन, अपने जमाना में ऊ करत रहेन, हम ऐसे, हम वैसे, सोचत ही जैसे हम करे आए, धरे आए, वैसे हमहू करी। अब का करी, करत तो हइयो है, लेकिन जब थका लग जाता तो का करी, आरामो ना करी। ज्यादा भनभना ना, माछी खान, समझू कि नाई? जाए जल्दी से खाना लेके आओ, परस के खाई, और जाए के गोबर ओबर पाथो, और कपड़ा आंगन में धरा बा देखे ना, वो का कुल फीच फाच के डाली आओ। ठीक है सासू अम्मा। मोटका ना खाए खाए थरिया थरिया भर मोटान बाटी, इनका थकाई लाग जात है। नोके में नहीं एक ठो पेट से हई, जैसे हम भइले नाई हई, हमरे होबे नाई किया बाटा। आजकल का धिया पतोहिया जैसे फूल का बनी रहत ही, फूल का। हमरहू सबका जमाना रहा रे दादा रे दादा, सास के आगे खड़ा नाई हुआ रहन, जबान खोले के तो बतिये दूर बाटे। इनका सब जनी जय बात बोलबू तय बात के जवाब मिली। ई मेर का धिया पतोहिया चलत ही आजकल का। सासू अम्मा, हेलो खनवा। ई का रे हलवइया बिटियावा, रोटिया कहाँ बाटे? रोटी नाई बना है? सासू अम्मा हो, आटा खतम होइ गा बाटे। फटक बीन के धरे है बोरिया में भर के। केउ लई नाई गए, नैन्ही लई गई, न देवर बबुआ लई गई, चक्की पे धरे के। अपना का करत रहू? अपने लई जाए धया होती वही बगलिया बाटे, हैं? अरे सासू अम्मा, ई कैसन बात करत बाटे? जान के अनजान बनती हो, जानत हो हम यहाँ धारा ही त तना वजन उठाए के हम मूड़े पे लाद के लेके जाई चक्की पे गेहूं धरे। ई का रे मटकी, हमेशा यहाँ धारा खाई, यहाँ धारा खाई कई का काम हटावा करत हो। मने मने यहाँ धारा रहत है तो काम बूत नाई करत है, वजन वजन नाई उठावत है। हमहू पेट से रहन, हैं, चकिया पे आटा पीस पीस के रोटी पोए पोए के खियावत रहन। आ तोहरे सब जनी गेहूं उठाई लेबू तो तोहर बड़का ऊ होई जाई। का बूढ़ा, तोहर पुरानी सोच न कबो हमें लई डूबी। हाँ, नहीं तो तू सब बतिये करो, तोहरे लगे खड़े ही बेकार बा। हम डोल जात है यहाँ से, नहीं तो सुनैबू अपन पुराने जमाने का बात। अम्मा, खाई लो, संझा का चक्की पे धराई दे बाटे, रोटी बनी शाम के, खाम पानी लेके आवत हई। आ त खाबे करब ना, भूखे थोड़ी ना रहब, मरे थोड़ी ना बाटे हमें, रूखे सूखे चाहे जौन बनाई के देबू तो खाए के पड़बे करी। नोखे में ठोनी पेट से हई, न ढंग से खाना बनावत ही, न काम करत बाटी, एकदम से जू कचवाई दिहे बाटी है हमार। यार बबुआ गए बाटी छोटकी काने, आई जा तब अन्हे हम आधा काम सौंप देई, खाना पानी का अपन करे बनावे, अब बूढ़ा खियावे, हमरे बस के ना बाटे अन्हे संभारे का बुढ़न चौकाए। 2 दिन बाद। सासू अम्मा, हेलो, चावा पी लियाओ। ला पी ली दुलहिन, लाओ। हे अम्मा, हे। का हो बनवारी बेटा, खेतवा में पनिया चलवावे जाता है? जा चलवाए दे, जा। ए अम्मा, खेतन पानी चलवावे नाई जाइत है। उ का है ना, मलकिन के 3 महीना होई गए, तो जाइत है अल्ट्रासाउंड करवावे। दवाखाना जाइत है अम्मा, दवाखाना मलकिन के लइके चेकअप करावे, अल्ट्रासाउंड करवाइब और इसे डॉक्टर के चेकअप वेकअप करवाई के तो फिर संझा ले आइब लौट के। बनवारी बेटवा, ये अपने मेहरारू का सुनबा ना, तो पगलाए जाबा पगलाए। ई कौन नया नया सिस्टम निकाले बाटे? अल्ट्रासाउंड और उनका, ई का हुआ है? कोनो जरूरत नहीं बाटे, ई कुल करावे धरावे के। नया नया सिस्टम निकालत बाटे, इनका जनी काव। अरे अम्मा, ई नया नया सिस्टम नहीं होए, एका चेकअप करावे के बहुत जरूरी रहत है, अल्ट्रासाउंड करावे के 3 महीना पे। 3 महीना के बाद अल्ट्रासाउंड करवाओ लिन, डॉक्टर देखे लिन कि बच्चा के ग्रोथ अच्छा बा कि नाई बाटे, हाथ गोड़ पैर सही सलामत है कि नाई है। हाँ, बाद में नहीं तो फिर उहे दिक्कत होला अम्मा। यह नाते अल्ट्रासाउंड बराबर करावे के बहुत जरूरी बाटे। ज्यादा बकवास मटका करो ना हमसे, ज्यादा डॉक्टराइन बनत बाटी, देख लियो कैसन डॉक्टराइन का भाषा बोलत हई। के बताइस तोरे सबके ई कुल, हैं? के बताइस? हमरे सबके टाइम पे तो ई कुल नाई रहा, हैं? हमरे सब तो ना करा ही, तो तू के नहीं करावे का बाटे। ए सासू अम्मा, बड़की जीजी सही कहत बाटी, अल्ट्रासाउंड ऑन करावे के बहुत अब के जमाने में जरूरी होई के बाटे, जरूरी। हाँ, तो आपके जमाने में नाई रहत, एकरे मतलब ई थोड़ी ना कि अबहिन ना केउ कराई धराई, करावे दे, बड़की जीजी सही कहत ही। चल ते का कूदत है रे? हैं जुल्फैया, साइड में खड़ी रह, ज्यादा कुछ बोल ना ते। बताई दी था, आई बाटी हमें कायदा कानून सिखाए वाली। अरे हमरे नाई भे बाटे तो कौन हमार लड़के बिगड़ गए बाटी? कौने का हमारे ग्रोथ नाई भे बाटे, कौने का हाथ गोड़ पैर नाई बाटे? हैं? ठीक ठाक है ना, सही सलामत, तो कौन जरूरी बाटे इनके सबके करावे के? नाई करावे के बाटे कुछ। अम्मा, बात समझ, पहिले के जमाना कुछ और रहा, अब के जमाना कुछ और बाटे। हाँ, अब तो जैसे डॉक्टर कही वैसे ही करे के पड़ी अम्मा रे। तो डॉक्टर बोले बा चेकअप वेकअप बराबर करावे का और अल्ट्रासाउंड ऑन करावे का। पहिले चक्कर गए रहन, तबे कह रहा 3 महीना के बाद अल्ट्रासाउंड कराई के लेके आयो। तो अम्मा जाए तो कराई लेवे दे अल्ट्रासाउंड मा। ए बनवरिया दहिजरू के पुतऊ, जोरू का गुलामऊ, जात है मेहरी घुमावे डॉक्टर के बहाना कई के, हैं? मेहरी घुमावे के शौक लाग बाटे, पिक्चर देखावे ले जाबा। अरे सासू अम्मा, ई कुल का बोलत बाटू? कोनो पिक्चर उच्चर नहीं जावा जाता देखे। दवाखाना जाई त चेकअप कराओ, अल्ट्रासाउंड ऑन कराई के कि सब कुछ सही बाटे कि नहीं। ए मोटकना, अपना तो पढ़ लिख के कलेक्टराइन बनले है, हमरे बेटउआ के सिखावत पढ़ावत बाटियो। हाँ, अपने बस में करत हो, अपने बस में। ई ना सोचू कि हमार मर्द हुआ तो हम अपने बस में कैले फिर अपने उंगली पे नचाइब। नाची नाई, हमार बेटवा हुआ हमार। हाँ, तो जैसे हम नचाइब ना, वैसे नाची, वैसे। अरे पेटे के लड़का तोहरे सब है, हमें पढ़ावे आए हो, पढ़ावे जात बाटियो घूमे टहरे बाजारे, हाँ, चाट चाउमीन फुल्की लीले जात बाटियो, घुमाई था तुहा, हम घुमाई था, अच्छे से घुमाई था। बहुत तोहरे सब जने एक एक बहाना हेरे रहा था ना, बाजारे जाए के, पिक्चर देखे के, घूमे टहरे के, घुमास लग गए बाटे ना तोहरे सबके, हैं, दलिद्दरऊ। हे अम्मा, गलत समझत है थे, ऐसन कौनो बात नाई बाटे, कौनो चाट चाउमीन फुल्की खाए हमरे सब नाई जावा जात है, ना पिक्चर जावा जात है, चेकअप करावे जावा जात बाटे अम्मा, तो रोक छेक मत कर, अब जाए दे, देर होत बाए। नहीं, कौनो चेकअप वेकअप करावे के जरूरत नहीं बाटे, कहूँ जाए के जरूरत नहीं है, अल्ट्रासाउंड करावे रावे, हमहू नहीं कराए है, तो कौन हमार लड़के बिगड़ गए, कौन ओर तहर हाथ गोड़ लुल्ल होई गा बाटे, नहीं सही बाटे, तू नहीं सही हो कि तार भैवा नहीं सही बा छोटका, कि तीनों चारों बहिनिये तहर नहीं सही है, सब कुछ सही है ना, हमहू तो कुछ नहीं कराए रहे, टिकिया नहीं खाई, टिकिया तो सबके दाई, तो का बिगड़ गया बाटे, सब कुछ है ना ठीक ठाक? ए, खेत में पानी चलत बाटे, जाए के खेत में पानी चलवाओ, मेहरी लेके घूमे के व्यवस्था ना कराओ, जा। ऐसे ना करो सासू अम्मा, एक तो लड़के बच्चे नाई होत हैं, इतने साल के बाद भगवान हमार गोद भरत बाटिन, तो हम ना चाहित कि हमारे आगे चल के कोनो दिक्कत आवे अम्मा हो। जाए दियो, हमरे सब नाई घूमे टहरे जाइत, विश्वास करो। ऐसे नाई मनबू मोटका तू, रुक जा, मुंगरा उठाई ली ना, वही मुंगरा सब पीट देब, तब सही होई जाबू, तब हम बात मनबू, ऐसे ना मनबू। ए सासू अम्मा, जेठानी जी के जाए दियो ना, जाए दियो, नाई तो आगे चल के कोनो दिक्कत होई जाई तो नाई ठीक बाटे। सही कहती, इतने साल के बाद भगवान उन्हें के गोद भरत बाटिन तो सब कुछ अच्छे अच्छे होवे दियो। तोरे जमाने में नाई कुछ रहा तो नाई करायो, हैं? तो जरूरी थोड़ी ना बा तू नाई कराए हो तो वनहु ना करावे, धरावे, चेकअप सेकअप। तो जाए दो ना, कराई लेवे दियो। हर को ज्यादा वकील बने का शौक बा तू, हैं? हैं? वकालत करबू तू मोटको के, हैं? वकालत करबू? रुक जा, उठाई थे डंडा, दोनों तीनों जन का हम पीट दी था, तब तो लोग का इलाज हम करवाए अच्छे से। ए छोटकी, रह दे, रह दे, ई सासू अम्मा हुए, उनके आगे केहू का ना चली, केहू का। नहीं चाहती ना कि अल्ट्रासाउंड कराई, चेकअप कराई तो ना कराई, जैसे वो चाहती वैसे करब वैसे। लेकिन अगर हमरे बच्चे का या हमें कुछ होइगा ना, तो सासू अम्मा कब्बो तुम्हें माफ ना करबे, बताई दीत है। कुछ नहीं होई मोटका, कुछ नहीं होई, हमरे हिसाब से चलबू ना, तो कुछ भी नहीं होई, कुछ भी। हाँ, जच्चा बच्चा सब ठीक ठाक रही। जा, जा अपन करो खा बढ़िया कूद कूद के, ज्यादा दवाई दर्पण में डॉक्टरी वॉक्टरी में बझाओ ना, जा। जाओ दुलहिन, जाओ अपन काम धंधा करो, हमहू जाई अब खेते वेते में। अम्मा नाई जाए दी तो का करी, अब करकच बवाल कई के नाई जा सकतन। ठीक है जीजा, तू अलग से बोले पड़ी, तू नहीं टूक के। त कहिए से बूढ़ा कहत रहन कि अम्मा हो, बेथुआ तनी खोट के ले आओ, बेथुआ तनी खोट के ले आओ, तो वो तो लाई नहीं, हम खुदे चली आयन। का करी बहिनी, एक एक चीजिया खातिर तरस जाई थे, तरस। बुढ़िया हमार हमेशा कुल चीजी में रोक छेक लगावत रहा थी, ई ना खाओ, ई ना पियो, यह ना जाओ, वह ना जाओ, ई ना बैठो, वह ना बैठो, ऐसे रहो, वैसे रहो, एकदम से जीना हराम कइ दिए ही। शादी कइ के पतोह लइके आई गई, जैसे हमन के कौनो इच्छावे नाई बाटे, जौन भी इच्छा है वनही क है, वनही क हिसाब से चलो। बूढ़ा का हमरे सोच है, जैसे हम रही आए है, वैसे हमार धिया पतोहिया रहे, और वैसे रहबो करी थे बहिनी, लेकिन तबो मुँह सोझ ना रहत है सासू अम्मा के, हमेशा मुँह टेढ़े रहत है, नाकी पे गुस्सा हमेशा रहत है, हमेशा। कमवा नीक करो तबो चार बात सुनबू, और बेकार करबू तो लइके सासू नैहर को लइके गरियइहैं। कौनो विधे सासू अम्मा जिए न दीहैं कि जिए दिए कि हमरो सबका कौनो इच्छा बाटे, अपने मन के जी खाए लिए हनो, कभो न होई। जेठानी जी, ए जेठानी जी। अरे, ई छोटकी का दौरी दौरी आवत बाटी, का भा दादा? अरे बड़की जीजी, का बे छोटकी, काहे ना दौरी फानी आवत है? अरे बड़की जीजी, दौरी दौरी ऐसे आवत है कि प्राइमरिया स्कूलिया जौन नाई बाटे अपने पुरुब टोलवा कोरियन, वहीं पे ना सरकारी मैडम आए बाटी सुई लगावे। 3 महीना के बाद सुइया लागत है ना बड़की जीजी, हम तो कहती कि जाए के वहीं पे लगवाई लो बड़े जन के लिया के लेके। सासू अम्मा है नाई घरा, नाई तो आ जइहैं ना, तो उहू ना जाए दीहैं। हाँ, अरे छोटकी सही कहत बाटे, बूढ़ा जान पइहैं ना तो उहू ना जाए दीहैं। चली देखी तोहर बड़े जने कहाँ ही, लिया ली जल्दी से फटफटिया पे बैठ के चली जाई। जीजी चलो जल्दी से, नहीं तो मैडम वो चली जइहैं। हमें चटकिलवा बताइस कि जाए के अपने जेठान के बताए आओ, तो दौरी दौरी आवत ही बतावे। चलो जल्दी जल्दी से। जीजी आओ। चल चल छोटकी चल, संभाल के बैठ जा बड़की जीजी, आ जा जल्दी से लौट के आओ सुई लगवाए का है। हाँ हाँ छोटका, चलो हो चलो जल्दी से, नहीं तो आ जइहैं सासू अम्मा तो ना जाए दीहैं। बैठ गई ना अच्छे से, चली ना? हाँ हाँ बैठ गए, चलो। अरे अरे, ई कहाँ बनवारी बेटवा, ई कहाँ उड़त बाटे अपने मेहरी बैठाए के स्कूटी से, हैं? अरे बाप रे बाप, गए भैंसिया पानी में, ई तो बुढ़िया आई गे का जनी कहाँ से। हाँ हाँ मटकना, कहाँ चली स्कूटी बैठ के उड़ाए, हैं? कहाँ जाती हो? अरे अम्मा, वो मलकिन का सुई लगवावे जाइत है 3 महीना वाला। ई प्राइमरिया स्कूलिया पाए बाटे अम्मा हो, तो जाइत है लगवावे वहीं। अरे बनवरिया, पढ़ा लिखा बौरहा बना है का? हाँ, एक बार जौन चीज बोलत है तोहन का, काहे नहीं समझ में आवत बाटे? कह दिया ना कि कौनो सुई दवाई दर्पण नाई होई, हैं? जैसे हमरे लड़के बच्चे भइन वैसे वैसे तोहरे दुल्हनिया को होई, दुल्हनिया का है। तो काहे तो सब जने अपने अपने मन के करत है? अरे सासू अम्मा हो, ओ का है ना, पैसा वैसा नाई लागी, फ्री में सुई लागत बाटे। तो अम्मा हो, जरूरी बाटे, लगवाई लेवे दियो ना। फ्री में हुआ चाहे झीरी में हुआ, सुई उई दर्पण ना लागी तो ना लागी बस। ए अम्मा, काहे हमेशा जिद करत बाटे? कुल चीजिया अपन वाली काहे करत है? ई सुई बहुत जरूरी बाटे बच्चे के लिए। दुनिया भर का देखत बाटे, जौन बीमारी सीमारी बा होत बा ना, ई कुल से बची बच्चा, सुरक्षित रही। आजकल बच्चन का देखत हू कितना विकलांग होत बाटिन और दिमाग की हालत से परेशान होत हिन। हाँ, दिमाग नाहीं रहत है, केहू को कुछ प्रॉब्लम, केहू को कुछ प्रॉब्लम होत है, तो ई सुई लागे से ना ऐसन कुछ प्रॉब्लम आगे नाहीं आई अम्मा हो। तो एह नाते जाइत है लगवावे और लगवाए जाए दिया हो। हमरा तो नाई लाग बाटे एको सुई तोहरे लोग के दाई, हैं? तो कौन तोहरे सबके हाथ पैर और विकलांग होइगा बाटे? सही सलामत हयो ना, तो ऐसा वनहु का ना लागी, कुछ भी ना लागी, कुछ भी। कही दियन तोहरे लोग के, बस बात मानो। उतरो, उतरो गाड़ी पर से उतरो। फटकनो काम करे दाई मरी जइहैं, थकी हार जाती। आ घूमे टहरे दाई देख ले मर्द साथे स्कूटी पे चढ़ी गई उड़े खातिर। खाए नाई पावत ही कि अच्छे से घर में करी खाई और ऐसे करत खात में लड़के बच्चे कब होई जइहैं पता नाई चली। तो दवाई दर्पण सुई हुए, हई हुए, हऊ हुए, दुनिया भर के टिटी मन न उठे हैं सब है। ई बुढ़िया ना आवे दी, 5 मिनट और लेट आए होत तो एकर का बिगड़ी जात। 5 मिनट में डोल जाती ना इनका सब है, तो रोक थोड़ी ना पौती, सुई लागी जात। सासू अम्मा नाई जाब, जैसे तू चाहत बाटू ना अब वैसे होई वैसे। अब तो एक ठो टिकिया ना खाब, टिकिया देबू तबो ना खाबे। खावते बाटे टिकिया, तोरे लोग शौकियान बाटू टिकिया खाए खातिर। 2 महीना बाद। बाजार से आई गन कुल मेवा मिष्टान, फल फ्रूट और नारियल पानी वानी लइका मलकिन खातिर। अम्मा का जाती हमरे दवाई दर्पण त कुछ होए नाई पावत बाटे, न सुई दर्पण लागत बा, न अल्ट्रासाउंड भय एको दाई, न कुछु, न कुछु ताकत के, न कोनो सुई, न ताकत के कोनो दवाई दर्पण, कुछ भी नाई खाती मलकिन। यह नाते सोच के हम कहन कि ला बाजारे से फल फ्रूट अपन मेवा मिष्टान ले आई, अपन खाए पिए, तनी ऐसे उन्हें पौष्टिक आहार मिले। बोलाई के दई दिए दुलहिन के और कह दी कि टाइम टाइम से अपन खाए पिए, अपन ध्यान दिए। ए मलकिनिया, मलकिन, ए दुलहिन। का हुआ बनवारी बेटवा? का अपने मेहरी के बुलावत है, इतना चिल्लात है? अरे बाप रे बाप, ई अम्मा कहाँ से आई गए? अब जान पाई कि हम अपने दुलहिन खरती मेवा मिष्ठान, फल फ्रूट, नारियल पानी लइके आही ना, तब ओहू खरती बवाल ना कइ दिया। का हरियन, केसे का बतुआत बाटे? का बा, बजारे जारे गए रहे, सब्जी उब्जी लेके आए है का? तो लाए हरियन दे झरवा, हम अंदर ले जाए धर आई। अरे अम्मा, ते काहे परेशान होत है? दू दू ठू तोरे पतोहू उनके सब जने का छत, तू झोरा उठाए के अंदर ले जाबू? बोलाई था मलकिन के ले जावे। ला, ला, इतना ना हमार गोड़ हाथ काम करब बंद होइगा बाटे कि झोरा ना उठा पाइब। ला, ले जाई हम धे अंदर, ला, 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 जल्दी ला। अरे अम्मा, बोला ही मलकिन का, बइहे ले जइहैं, ते काहे परेशान होत है? इधर ला ए हरियन, ला झरवा। हम त कहत रहे अम्मा, रहे दे, इतना वजन बाटे, ते नाई संभार पइबे। का भर के लाए है दादा, इतना वजन बाटे? अरे बाप रे बाप, यमहा त काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, नारियल पानी, कुल फल फ्रूट, अरे बाप रे बाप, अनार। ई कुल का होय रे बनवरिया? अरे अम्मा, मलकिन का पचवा छठवा महीना चलत बाटे, कुछ वैसन कुछ खाए पिए नाई पावत ही, तो सोचन कि मेवा मिष्टान फल फ्रूट ले चली, अपन खइहे पिए तो ताकत लागी, बच्चे के भी लिए अच्छा रही और मलकिन के भी लिए अच्छा रही। अच्छा, तब ई चोरी चोरी हमसे भी हो कुल होत बाटे, हाँ? ई तार मोटका मंगाई है कुल हमसे चोरी? इहा कुल हमरे घर में होत है, हमरे चोरी चोरी है, अपने अपने मर्दन से मंगाए मंगाए फल फ्रूट, काजू बादाम पिस्ता खइहैं। अरे अम्मा, चोरी का कौनो बात बाटे? मलकिन का खाए पिए खातिर लइके आयन है। जनते हुई अधारा कहीं तो ई कुल जरूरी बाटे खाए पिए के नाते अम्मा, दवाई दर्पण तो वस होत नाई बाटे, सुई उई तो लागे नाई दिया तो बाटी, तो इहे कुल खाए का अपन तंदुरुस्त रहे। बनवारी बेटवा, एकर कुल के भी कौनो जरूरत नाई बाटे तहरे मेहरी के। कम तंदुरुस्त है खाए पी के, खात पियत नाई है का? घर के खाना पानी कम पौष्टिक आहार लियत बाटी, जौन काजू बादाम पिस्ता और फल फ्रूट मेवा मिष्टान खियाइबा? फालतू खर्चा नाई, फालतू खर्चा करत बाटिन हो। देखो मेहरी के ऊपर, बड़का मेहरी वाला भय बाटिन, एक ठुन वखे में नहीं मेहरारू लड़का पैदा करत बाटी, और केहू पैदा नाई किया बाटे। ओ पाँच पाँच छह छह लड़का किया है बनवारी बेटवा, हमहू किया है, लेकिन का मजाल है, एक ठो काजू बादाम खाए हुए, एक ठो सेव संतरा खाए हुए, वह घर का खाना पानी खाए के घर के काम बूत करत कब लड़के बच्चे होई गइन पता ना चलत है। आजकल का मर्द मेहरारून का देख लियो, केतना मेहरा बसा बाटिन, मेहरी खरती काजू बादाम पिस्ता चोरी चोरी आवत है। नारियल पानी पियई है, नारियल पानी आए बाटे मोटका भैंसिया खातिर। अरे अम्मा, नारियल पानी पियब अच्छा रहत, पानी का कमी ना होई। नल का कम पानी दियत बाटे, निकाल निकाल नल से पानी पिए, काहे पानी कमती होई? नारियल पानी पिए तबे, तबे सही से रहिए, नाई कमी पड़ी। मेहर बसाऊ नाही काए, आए बाटी मेहरी वाली करे, मेहरी चोरी चोरी आज काजू बादाम पिस्ता मंगावत बाटी, बिहान के सारा कमाई हड़पी, त दई दिहा तू ऐसे, दई दिहा, मेहरारू के वाली करे चला बाटिन। महतारी माने कुछु नहीं, माने हमका दुश्मन होई तोरे सब काए, हैं? दुश्मन ना होई हम। हे जी, हम थोड़ी ना कहे ना कि काजू बादाम पिस्ता हमें चाही, काहे लइके आयो है, हैं? काहे लइके आयो है, बोला ई? ए मटकना भैंसिया, यहाँ ज्यादा सती सावित्री बने के साबित हमें ना करा, ठीक बाटे? कुल जानित है, बेटवा के हमरे इतना दिमाग ना चली, ई दिमाग तोहरे हो तोहरे, तू ही मंगाई है ना मेरे बेटवा से कही का? दोनों तीनों टाइम खाना पानी खात पियत है, दूध दही खात है, हैं, साग पाग त खात बाटू, त काजुआ बदमवा खाबू तब तोहरे देहे लागी, तार बच्चा सुरक्षित रही। फालतू खर्चा करवावत बाटी, फालतू खर्चा, अनहर खर्चा बाटे, नोखे में ठुए नहीं, पेट से हई और क्या होबे नहीं करी दुनिया में। जा बूढ़ा जा, बहुत सास देखेन, लेकिन तोहरे से तरे तरे, तोहरे से तरे तरे देखेन। बूढ़ पुरनिया होई गई, एकर कुल का हमें जरूरत बाटे, ना कि तू है, ले जाइत हम एका खा पियब। अरे अम्मा, खा पी के तहूँ खा पी, लेकिन आधा मलकिनियो का दई दे, यह धारा बाटी अम्मा। चुप रे, मेहर बसवा नहीं का, मलकिनिया का दई दे, मलकिनिया का दई दे। जब देखा तब मलकिनिया, मलकिनिया वाली करत रहत है। महतारी नाई देखात बा केतना हम दुबराई गया बाटी। एका कुल खाए पी के हम अपन देह शरीर बनाइब। एक्को न छुए देब केहू काए। काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, फल, फ्रूट, नारियल पानी, एकर कुल के हमें जरूरत बाटे। बूढ़ पुरनिया होई गा हई हम। जाओ हमारे अम्मा जाओ, तू हमरे सबके महतारी हो कि दुश्मन हो, भगवान जाने। न जनी कौने सोच में, न जनी कौने दुनिया में ई अम्मा हमार जियत बाय। ठू महतारी के देखिला, नाती पोता के नाम सुनत ही न तो खुशी के ठिकाना नहीं रहत है। ये सोचत हिन का खवाए दी, का पियाए दी, कितना ध्यान दिए। लेकिन ये है एक ठू महतारी हमार कि जैसे लागत बा दुश्मन हो दुश्मन। ए मलकिन, तू टेंशन ना लियो, हम दूसर ले आइब। ए जी, हमें करकच बवाल में कुछ खाए पिए के नाई बाटे। अबहिन लइके आओ, पकड़ा गयो, फिर बिहान के लइबो, पकड़ा जाबो, तुहे नाई कुछ बोलिहैं। हमें ही करिए, हमें ही काए। हाँ, कि हमें ही मंगावत है, हमें नाई चाही। सब कुछ अब भगवान के हवाले छोड़ दिए है। हाँ, अगर हमरे बच्चे के कुछ भय न तो हम सासू अम्मा का कबो माफ ना करबे, बताए दीत है। इनके वजह से हम कुल बर्दाश्त करत है, ठीक बाटे, जैसे कहत ही वैसे करत है, लेकिन कुछ भई जाई ना तो फिर देख लिहैं ये। बड़की जीजी रुको। 9 महीना बाद। अरे हमारी अम्मा रे दादा, लाई चलो हमें जल्दी से दवाखाना, नहीं तो हम मर जाबे रे ददाई। हे अम्मा हे, हम मलकिनिया के दर्द पीरा हमसे बर्दाश्त नाहीं हुअत बाटे अम्मा। एम्बुलेंसवा बुलाई तो लइके जाई हम दवाखाना। ए बनवरिया, तोहार मेहरी ना बहुत नौटंकीबाज हैं, बहुतै चिल्लात बाटी, जैसे लागत बाटे कि केहू ने मारत बा, मारत। अरे, महा दर्द तकलीफ हुअत है, बर्दाश्त कई जात है, सबर कई जात है, सबर, लेकिन ना बर्दाश्त हुअत बा, ना सबर हुअत बाटे। मार चिल्ला चिल्लाइ के सबके परेशान किए हैं। अरे अम्मा, केहू तकलीफ होई तो चिल्लाबे करी ना, नाहीं बर्दाश्त हुअत बाटे। 2 घंटा से तू यहीं बैठाए बाटू, दवाखाना नाहीं लेके जाए दिया तू। आखिर का चाहत है अम्मा? नहीं, हमरे दवाखाना बवाखाना नाहीं जाए के बाटे। हमार लड़के बच्चे भी घरे ही हैं, तो उनहू का घरे ही होइहैं, घरे ही। हम दाई के बोलवाए है, अब औते होइहैं दाई, ई घरे लड़का बच्चा होई। अरे हमारे अम्मा, अरे दादा रे दादा, हम मर जाब रे बापई। हे बड़े जने, लगाओ ना फोनवा, एम्बुलेंसवा बुलाओ, जल्दी से लाई चलो जिज्जी के, बहुत तकलीफ होत बा जिज्जी के, ओ बड़े जने। अरे छोटकी, तहीं समझाओ ना अम्मा का। अम्मा जिद ठान के बैठी बा कि हमार लड़के बच्चे घरे भइन, तो दुल्हनियों के घरे होइहैं। समझाओ कि अब पहिले जैसे जमाना नाहीं बाटे, मलकिन के बहुत तकलीफ होत बा, हमहू के नाहीं देख जाता है। सासू अम्मा, तू काहे अपन ही जिद पूरा करावत है, अपन वाली काहे करावत है? अरे, ई जिद में अगर केहू का कुछ होइ जाई ना, तो फिर अपने आप के कबो माफ ना कर पाइबू। जाए दो ना दवाखाना, बहुत तकलीफ होत बा जिज्जी का। ए, हमार रैया बने के कोशिश ना करा, पतुआ हो, पतुआ बन के रहो, ठीक बाटे? हमसे ज्यादा नाहीं तोहरे सब जनी दुनियादारी और समझदारी देखे बाटू। हम जौन भी करत हई ना, उनके भले के लिए मोटको करत हई। अब्बा दवाखाना जइहे ना, तुरंते, तुरंते डॉक्टर चीर फाड़ कर देई और घरे पर नॉर्मल डिलीवरी होइ जाई। बाई के हम बोलाए ही, बस औते होइहैं बाई। बनवारी के अम्मा, आई गई, देखा दाई, बोलाए रहन ना तो आई है नहीं, आई गई, अब ले होइ जाए अब बढ़िया से घर पे डिलीवरी। आई दुल्हनिया बनवारी के अम्मा, तोहार पतोहिया? पतोहिया अंदरवा बाटे, जाए के देखा। आओ काकी, ले चली थे जेठानी जी के लगा। हाँ दुल्हन चला। अब देखा बनवारी बेटवा, 10 मिनट ना लागी, अब डिलीवरी होइ जाई, नीक सुख है, होइ जाई। आ दवाखाना लइके जाबा ना, तो चीर फाड़ होई, चीर फाड़। यही शरीर का सत्य कत कई देलिन डॉक्टर आवे। अरे मोरे मैया, अरे दादा, अरे छोटकी, अब हम ना बचबे, ना बचबे छोटकी, हम मर जाब, बहुत तकलीफ होता है। अरे बाप हो। अरे ए बनवारी का अम्मा, का बा दाई? अरे हमरे बस का बात नाहीं बाटे, दवाखाना ले जाओ अपने पतोह का, आ जितने जल्दी होइ सके उतने जल्दी ले जाओ, हालत बहुत खराब है। अरे दाई, ई का कहत बाटियो, तोहरे बस का नाहीं बाय? हाँ बनवारी का अम्मा, हमरे बस का थोड़ी ना बाय, ई थोड़ी ना हमसे कह रही कि डिलीवरी करावे का है, कहो जल्दी आओ, हमरे पतोहिया के तकलीफ बाय, तो हम देखे चली आएन कि जाई देखी आखिर का तकलीफ बाटे, टाइम होइगा कि नाहीं होइगा। डिलीवरी लवरी नाहीं करावतन औरतन, पहिले जौन करावत रहन तौन करावत रहन, अब जुग जमाना नाहीं बाटे कि घर ही डिलीवरी कराओ। हाँ, दवाखाना ले जाओ अपने पतोह का। अरे, ई का बोलत बाटू? मने तोहरे भरोसा हम अपने पतोह के दवाखाना ना नाहीं लेके गए हैं, आ तू ऐसन बोलत बाटू? जाओ, जाओ, हमरे पतोह का अपन डिलीवरी कराओ, जाओ। ए, नहीं बनवारी का अम्मा, हम ना करब बराबर, हम पहिले बता दी था। लेके जाओ ए बनवारी बेटा, अपन मेहरारू लेके जाओ दवाखाना, बेचारी का हालत बहुत खराब बाटा है। जल्दी से जल्दी लेके जाओ, बहुत टाइम निकल गवा, तो लोग वैसे भी लेट कर दिए हो, और लेट ना करो, जल्दी ले जाओ दुल्हनिया का, बहुत तकलीफ होत बा का। हाँ, हाँ, हम बोलावत हई काकी, एम्बुलेंस के ले जाई था मलकिन का दवाखाना। मोबाइलिया हमार अंदर में रहि गा बाटे, जाई हम वहीं से लगाई दी था फोनवा। बेटवा जल्दी करो, जौन करे के बाटे जल्दी कराओ। तो बनवारी के अम्मा, जैसन होई तैसन खुशखबरी सुनायु, हम जाई था। पहली बार हमरे खानदान में केहू के लड़का बच्चा हॉस्पिटल में हुअत बाटे, नाहीं तो अबहिन तक घर ही हुअत रहा, घर ही। कहीं हमार पतोहिया देखो काव काव करावत ही, आगे अबहिन देखो कितना लीला रची है इन्होंने। कलिए गवा हुआ कुल दवाखाना, अबहिन तक लौट के आई नहीं। का जनी का हाल खबर बाटे। छोटकियो, छोटकियो भाग गा हमें छोड़ के, यो नहीं सोचिस बुढ़िया अकेला बाटी। दंदनाई कुहा बैठ गए एम्बुलेंस में, चली गए। कैसे हम हाल खबर लवाई? हैं? फोन नंबर वंबर हम नहीं जानी थे, पढ़े लिखी नहीं है कि याद रही हम लगवाई ली केहू से। हैं? अब हम का करी? चलो धीरे धीरे चलो हमारे जीजी, धीरे धीरे। आई गयो तोहरे लोग, आई गयो दवाखाना से। आखिर अंत में जिदियाई के दवाखाना बनवरिया लइके चला ही गए ते। ए अम्मा, दवाखाना में लइके ना गए होते ना, त हमार मेहरारू भी हमरे हाथ में ना आए होते। खत्म होइ गए होते, खत्म। अगर तोहार बात मान के अगर 10 मिनट और लेट किए होते तो, तोहरे वजह से तो हमार बच्चा ई दुनिया में आवे से पहिले खत्म होइ गए। हम अपने मेहरारू से भी हाथ धोए बैठतन। तो का कहत है बनवरिया? लड़का बच्चा ई हाथ धोए बैठन का? कहे का चाहत है? एतना अनजान सासू अम्मा ना बनो, जितना बनत बाटू। हर एक चीज में रोक छेक, हम ऐसे नाई किए तो तू ऐसे नाई करो। हम दवाई दर्पण नाई खाई तो तू नाई खाए के बा। हम घर पे डिलीवरी कराई तो तोरो घर पे ही होई। तोरे जिद के वजह से हमार बच्चा ई दुनिया में आवे से पहिले खत्म होई गए, खत्म होई गए सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, तोहरी पुरानी सोच ना, जेठानी जी के बच्चा आवे से पहिले चला गए, छोड़ के चला गए। अगर तू शुरू से दवाई दर्पण अल्ट्रासाउंड ऑन कराए होती, खाए पिए के ध्यान दिए होती ना, तो आज ई दिन ना देखे के पड़ा होते। सासू अम्मा, तुम्हें पोता भय रहा, पोता, लेकिन अम्मा, इलाज पानी तो करावे ना दिए रहू, तो तकलीफ रहबे किया, बच्चे के कमजोर बहुत रहा। डॉक्टर कितना चिल्लात रहा कि कौने जमाना में तोहरे सबे आयो। अरे, ई 2025 चलत बा, 2025, 90 के सदी नाहीं चलत बा, जौन तोहरे लोग खाली खाने पे रखे रहे हो अपने मेहरारू के। महीना महीना पे दवाई दर्पण, अल्ट्रासाउंड, सुई, इंजेक्शन कुल लागत है, ऐसन कुछ भी नाहीं लागत तोहरे मेहरारू के। ओकर कुल के भी प्रभाव बच्चे के ऊपर पड़ा रहा। और दर्द पीरा में तो तोहार जिद, तोहार जिद कि दवाखाना नाहीं ले जाए के बा, एकरे वजह से बच्चा दम घुटि के ओकर पेटवे में एक्सपायर होइ गए। अरे बेटवा, हम तो जौन किहन तोरे मेहरारू के भले के लिए करत रहन। अब भगवान के जौन मर्जी रहा उहे होई ना। ई कुल हमार गलती नाहीं, तोहरे मेहरारू के गलती के वजह से भा है। हाँ, नीक से खात पियत नाहीं रही, हाँ, कूद कूद के काम बूत नाहीं करत रही, आलसपना देखावत रही। अरे ई कुलधारा के मेहरारू ना जितने कूद कूद के काम बूत करत ही, खात पियत ही ना, उतने चरफर रहत ही। हाँ, लेकिन नाहीं, ऐसन कोनो रूहे नाहीं इनके अंदर रहा, तब उनका गलती बा, हमार थोड़ी ना, हमें दुआ ना दिया बेटवा। ने इहे कुल करत धरत हमरे पाँच पाँच छह छह ठो लड़के बच्चे भइन, हैं? ऐसन कुछ भी नाहीं भय। तोहर मेहरारू के काहे भय, हैं? तोहरे मेहरारू के काहे भय? उनके करनी के वजह से भय है। वे नाहीं करत धरत रही, डोलत रही अच्छे से, आलसपना देखावत रही, आलसपना। ए हो, सुन लिहा अपने अम्मा के। हम कहत रहन कि हम उ घर में अब ना जाबे, ना जाबे, लेकिन तू ही जिदिया के लेके आए हो। इतना सब कुछ होए के बाद भी सासू अम्मा अपने गलती पे पछतावा नाहीं करती। उन्हें तनिको भर एहसास नाहीं बा कि हमरे वजह से हमार नाती पोता ई दुनिया में नाहीं आए है। उल्टा हमें दोष ठहरावती। तो का हम दोषीदार हई? हैं, तोहरे बच्चा के गुनहगार हम हई? हम ना हई। गुनहगार तू है, तोहरे दूनो परानी है, दूनो परानी जौन हमरे कहे में ना रहियो। अरे अम्मा, ई कैसन बात करत है? तोरे कहे में रहेन तब तो ई दुनिया में बच्चा हमार नाहीं आया है। तोरे कहे में, अगर तोरे कहे में ना होते ना तो आज बच्चा हमरे गोद में होत, गोद में। उल्टा चोर कोतवाल का डांटे उहे हाल किहे बाटिउ अम्मा, तू कभो ना सुधरबू, कभो ना सुधरबू अम्मा, तू कभो ना सुधरबू। तोहारी 90 सदी के जौन सोच बाटे ना, ई कभो तोहार सोच ना बदली, बदली ना कभो। अरे पुरानी सोच के वजह से ना अम्मा, हम यह घर में ना रहब अपन मेहरारू लड़का लेके। कल के फिर से हमार भगवान सुनिहैं तो फिर इहे तोहार सोच रही, फिर तू अल्ट्रासाउंड नाहीं करावे देबू, सुई इंजेक्शन नाहीं लगवावे देबू, दवाई दर्पण नाहीं खाए देबू, हाँ, फल फ्रूट मेवा मिष्टान नाहीं खाए देबू, तो फिर हमरे मेहरारू के साथ, हमार लड़का बच्चा के साथ ऐसे होई। हम ऐसन कुछ भी अब ना होए देब। यह नाते हम अपन मेहरारू लड़का लेके जाइत है दूर। ए बेटवा, ई तू नाहीं, तोर मेहरी बोलवावत बा तुहैं। हाँ, मेहरी के कहे में है ना, जोरू के गुलाम हइये है, तो जाओ बेटवा, जाओ, रोकब नाहीं, जाओ। हाँ, हमरे ऊपर तू लक्षणा ना लगाओ कि तो हमरे वजह से तोहर औलाद खतम होई गए। ई तोरे दूनो परानी के वजह से भा है, जौन हमरे कहे में नाहीं रहे, जा। जाइत है सासू अम्मा, जाइत है, तरस जाबू हमरे सबके देखे बिना, लेकिन देखे के पाइबू नाहीं। जौन तू किहे बाटू हमरे लोग के साथे में ना, भुलाब नाहीं, कब्बो नाहीं भुलाबे। एक ठो इंसान रहत है ना कि अपने किए पे पछतावा करत है कि हाँ, हमरे वजह से ऐसे होई गए, लेकिन तुहे, तुहे कौनो पछतावा नाहीं बाटे। यह नाते हमरे साथे फिर से ऐसे कुछ हुए, ऐसे अच्छा हम ई घर छोड़ के चली जाइत है। चलो जी यहाँ से। मलकिन चलो, हम एक पल अब ना रहब यहाँ पे तुहें लइके। हम नाहीं चाहित हमरे आवे वाले भविष्य में फिर से ऐसन कुछ घटना घटे हमरे साथे, तोहरे साथे। चलो। जा जेठ जेठानी जी जा, बहुत अच्छा फैसला लिए हो तोहरे लोग, हम ना रोकब आप सबके, जाओ। हे छोटका, हमरे साथे जौन भय बाटे, आगे तोहरहू साथे होए सकत है, तो तुहू आपन ख्याल रखियो, अच्छे से ध्यान दियो, अच्छे से। हम तो जाइत है, लेकिन हमार कौनो जरूरत तो तुहे पड़ी ना, तो बस एक फोन घुमाए दियो, तोहार बड़की जिज्जी तोहरे साथ में रहिहैं। हमारी जिज्जी, हमें पूरा भरोसा बाटे, हमार साथ हमेशा देबो, हमार टेंशन ना लियो, जाओ तोहरे लोग। बिल्कुल भी टेंशन ना लिहो, भगवान फिर से तोहार गोद भरिहैं हमारी जिज्जी, हमें ऐसा लागत है। बस छोटका ऐसे ही मनाओ, माता रानी हमार फिर से गोद भर दे। अब की हम केहू के ना सुनब, केहू के ना सुनब, जैसे हमार मन कही हम वैसे करबे, वैसे करबे छोटका। हाँ, हमारी जिज्जी, अब की बहुत अच्छे से ख्याल रखियो, अच्छे से ख्याल रखियो। हमार जरूरत लागी तो हमें जरूर याद किहो जिज्जी हमार। अब देर ना लगाओ, जाओ, जाओ हमार जिज्जी, घर से और ई परिवार से दूर चली जाओ, जाओ। चल मलकिनिया, चल। देख ले बुढ़ंचो के, इनके आँखी और इनके चेहरे पर तनिको भर शर्मिंदगी बाटे कि हमरे वजह से आज हमार बड़का पतोह बेटवा कितना तकलीफ, कितना दुख में है, तनिको भर संकोच न बाटे इन्हें। ऐसन सास का चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही, बिन सास के पतोह रहे, बिन सास के। ए, गोरहर का, खड़े खड़े अब शोक ना मनाओ, हमार मूड़ बहुत तेज से दर्द होत बाटे, जाके हमरे खातिर चाय बनाओ, चाय। ए सासू अम्मा, तोहार मूड़ दर्द होत बाटे तो तोहरो हाथ पैर भगवान दिए ना, बनाए के पी लियो। हम ना बनाए बनाए, हमहू थक गए, जाइत है आराम करे। ओ देखो मन बढ़वा के, कैसन हम्मे जवाब दे के चली गई, कहत ही अपना बनाए के पी लियो। आवे देवा आज बेटवा से, तब इनका हम शिकायत लगाइत है। कुछ महीने बाद। अरे का करे लागे रे गोरहर की? लौटे नहीं रे, खाना भूख लाग है। हे अम्मा, हे। अरे, एक साथ दोनों परानी, का बे सुखे बेटवा? हे अम्मा, हमरे मलकिन का पाँव भारी बाटे। खुशखबरी अम्मा, खुशखबरी। अरे बेटवा, ई तो बहुत खुशी का बात है। हाँ अम्मा, खुशी का बात तो बहुत हइये बाटे। और ई खुशी ना गम में ना बदली जा, यह नाते ना हम ई घर छोड़ के दोनों परानी जाइत है। का बात करत बाटे बेटवा? घर छोड़ के जात है? लेकिन काहे? काहे कि सासू अम्मा, हम नाई चाहित है जौन बड़की जीजी के साथे भय, उहे हमरो साथे भय। हमार बच्चा आवे से पहिले ई दुनिया में खत्म होई जाए। जौन लागू कानून लगाए रहू बड़की जीजी के ऊपर, हम नाई चाहित है वो कानून हमरे ऊपर भी लगाओ। आपन पुरानी सोच हमरे माथे पे पटकाओ कि ई नाई करे के बा, ऊ नाई करे के बा, यहाँ नाई जाए के बा, वहाँ नाई जाए के बा, ई नाई खाए के बा, ऊ नाई खाए के बाटे। हम तो भाई जैसे डॉक्टर कही वैसे ही करब, वैसे। सब कुछ करावे के बाटे, अल्ट्रासाउंड करावे के हमें, इंजेक्शन लगावे के हमें, डॉक्टर महीना महीना पे चेकअप करावे के हमें, नारियल पानी पिए के हमें, ड्राई फ्रूट खाए के बा, हमें फल फ्रूट खाए के बाटे, हमें सब कुछ करे के जौन हमरे लिए और हमरे बच्चे के लिए सब अच्छा रही। तू होए ना देबू कुल, तो ऐसे अच्छा हम यहाँ से चली जाइत है ना। हाँ, चली जाब हम, आपन अच्छे से ख्याल रखब अपने आपन और अपने बच्चे का। हाँ अम्मा, हम ना चाहित है कि जौन भैया भौजी के साथे भय, उ हमरो दोनों परानी के साथे हुए, हमरो सब उ दुख तकलीफ झेली। तहारी पुरानी सोच विचार ना हमरे सब ना झेल पाइब अम्मा, ना झेल पाइब। उ भैया भौजी रहिन जौन तहार पुरानी सोच झेलिन और भोगिन और गइन, हमरे सबके भोगे के शक्ति ना बाटे। अरे बेटवा, ऐसे हमें अकेले छोड़ के सभे चला जाबो? ऐसे ना करो बेटवा, ऐसे ना करो। का करी अम्मा, मजबूर तो तू ही किहे बाटियो ना, मजबूर तू ही किहे है। चला मलकिन, बैग वैग तैयार करो और निकलो यहाँ से। ठीक है जी। अरे ए बेटवा, ए पतोहिया, रुक जा, हम अकेले घर में का करबे? अरे हम अपन पुरानी सोच विचार कुल बदल दिया बा, जैसे तनहन का रहे के बा, जैसे जौन करे के बा तौन करो। हम नाई रोकब छेकब। बड़का बेटवा पतोह तो हमें त्याग दियन, छोड़ के चला गइन। अब हमरे वजह से हमारी ये छोटका बेटवा पतोह चला जइहैं तो हम कौने घाटे लागब? ए बच्चा लोग रुकी जाओ। अरे दादा रे दादा, ई हमरे पुरानी सोच के वजह से हमार पूरा घर बिखरी गए, हमार पूरा घर बर्बाद होई गए रे दादा। समय के साथ बदलब बहुत जरूरी बाटे, अब हमें समझ में आई गए, अब हमें समझ में आई गए रे दादा। अरे रुक जाओ हमारे बच्चा लोग, रुक जाओ, अपन घर बर्बाद ना होए देबे। हम अपने बड़के बेटवा पतोह के भी हेर खोज के लेके आइब, और छोटके बेटवा पतोह के हम ना जाए देब। हम गोड़े गिर के माफी मांग लीत है, हम ना करब पुरानी सोच के कुछ भी, जैसे हमारे लड़के बच्चे चाहिए वैसे रहे।